हगती भुगती सुप्रभात, गंदी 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 बात। हगती भुगती सुप्रभात, गंदी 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 बात। सड़िया पहिना कमर मा छुपी जाई हो, सड़िया पहिना। जब तू पहिनेलू साड़ी बहुत नीक लागे। इतनी देर होइ गई, इतने महुआ बिन पाइन हम। का बताई यार भाई, घरौ वाले बिगड़ गए। कितनी समय तू पहिनेलू बहुत अच्छा लागे हो, सड़िया पहिना। का हो रज्जू बेटवा, का हाल है? किस बड़ा खुश उत्साह? कौनो खुशखबरी पाया है का? हाँ हो काका, खुश तो हइये है, कॉलोनी आई है तो खुश न रहब? ए रज्जू बेटवा, तो मड़हवा बदर बदर चुअत है, जेसीबी ला ठेलवाए दहा ओका, तो फिर लगा लगाया काम। हाँ हो काका, सही कहत हा, चलते बहुत हमका देर होती है, नइया उइया भरे का है ना। ठीक है, चलते हैं अब। ठीक है, चला। काम करे के राजी नहीं ना, सबने आवत है दिहाड़ी बनावे हियाँ। ई तो कहा कि प्रधान दे दे यहाँ कॉलोनी हमरे गाँव के। हवा मिलउबा कि खड़े खड़े दिहाड़ी लेबा? जल्दी जल्दी मिलावा, हम आगे कार चलते देखे। का बताई, टेंशन बहुत ही है। घर बन गया है, एमा माटी डरावे का है, लिंटर परे का है, 60-70 हजार रुपया कर्जी होइ गया ही, कहाँ से लिंटर डराई? दिमाग इतना खराब है, का बताई। निकल पड़ू है झगड़ू, जा वही अनिलो दुकान रखावा, बरसात आवे वाली है, अबे लिंटर नहीं डवाए बाट्या। का बारिश में मुँह पोछब्या, तब चलो एहरी वहरी तो। का ननकऊ अम्मा, जब देखा हरदम बोलत रहा, जानती इतना टेंशन है, ऐसे हमका टेंशन देत रहबू तो हम टेंशन से मरिउ जाब। यह जान लिया, हमरे जानती है, देखत है, भूख पियास नहीं लागत, ये दुकानी पे जाके बैठा रही थे। इतना हमका टेंशन है ननकऊ अम्मा, वो ज्यादा दुख हमका न दिया। चुन्नी लाल, मुन्नी लाल, कहाँ गए रे दोनों हियाँ? अरे, दिना पे सोबे करब्या कि जा देख लिया, बगीवा में साँड़ वाँड़ तो नहीं खाता, बकरी ओकरी महुआ, बिन आवा, तोहार बाप नालायक निकल गा, तू सब लायक बना। अम्मा जात है, ठीक है, महुआ बिन के लाओ। इहे में ननकऊ के अम्मा, इहे महुए बिनवाऊ, पढ़े लिखे के ध्यान न देवबू, लड़कन के मारत या खराब कइ देती है। अब जैसे हम है वैसे लड़कन का ना बनावा ननकऊ के अम्मा। बतावा, चुन्नी लाल मुन्नी लाल का घामे भेज दू, अब दोनों जने घामे में महुआ बिनिहैं। चला ठीक है ननकऊ अम्मा, कइ लिया अपने मन के। हाय झगड़ू, चुप्पे रहा तू, जाके अनिल दुकान रखावा, नहीं तो हूल देब ही लठिया से, थुथुनो न तो टूट जाए बहिन। का हो रज्जू भैया, बहुत परेशान लगत है, कान में बैठा है? हाँ भैया भगत, परेशान तो ही, कॉलोनी आई रही ही, बनवाए लिंटर डरावे के पैसा नहीं ना, 60-70 हजार रुपया कर्जी होइ गया ही, यही से परेशान ही, पैसा हेरत ही। चलते ही प्रधान से मिलब, देखा का कहत हैं। का हो रज्जू भैया, जब एक कमरा बनावे के पैसा मिला है तुका, तो पूरा महल बनौबा त भैया कर्जदार तो होइन जाबे। भगत, तू मूड खराब करता है उल्टा सीधा बोल के। बैठे न रहा देबा, न घरे में बैठे पाई, न बहरे बैठे पाई। ठीक है भगत, हम यहूँ चला जाते हैं। का ननकऊ क अम्मा, खनवा बन गया? हाँ, बन गया। भगवती गढ़ऊ आ गया घूम के नीले दुकानी से। ननकऊ क अम्मा, इतना टेंशन रहत है, हरदम गारी गुस्सा न दिया करा। कहाँ गए चुन्नी लाल, मुन्नी लाल? गहाँ महुआ बिनाए। ननकऊ के अम्मा, लावा कुछ बनाए हुआ तो खाई। ल्या, खिचड़ी बनाई है झगड़ू, कौन था चूल्हा चूल्हा फूक के। ल्या, पेल लिया। ननकऊ के अम्मा, तू बोलिन बोल के पेट भर देतू, तो काव खाई? तोरे बोलिए से हमार पेटवा भर गया। अरे झगड़ू, परदेस जा, अब पैसा कमा हियाँ भेजा, हियाँ हम लिंटर डलवाए लेबै। ठीक है ननकऊ के अम्मा, हम जात ही परदेस कमाए, लेकिन तीनों लड़कन के हमरे ध्यान देहे रहू। अब जात ही, जब तक लिंटर भरे के पैसा न कमाए लेब, तब तक हम आउब ना। परदेस जाके परदेसिया, ट्रेन पे बैठ जाओ पिया। बहुत थक गए चलत चलत। चल काशी नगरिया केतनी दूर हो सजनिया हमरे, चलत चलत मोरा पौआ पिराने लगी सजनिया हमरे। भेज के परदेसवा हमका बहुत मुसीबत परि आयो सजनिया हमरे। का बताई बहुत। लावा तनी बैठे जुड़ाए समथाए ली, तो फिर आगे के चली। अरे राम हो। प्यास लगी यार, कतौ पानी नहीं मिलता है। एक घर देखात है, आय तो बहुत पुरान, लेकिन प्यास लागे है। चली देखी पानी वानी है तो नहीं। अंटैची ऐठे रहा दी, थक गए। का बा यार, ई रखा है, देखी तो। का चीज है यार, बहुत चमकत है, तो बहुत पुराना सामान लागत है हमें। यहमा त जूता है। अच्छा, यहमा एक ठे तो पर्ची हुआ है, लावा पढ़ी त हमा देखी का लिखा है। यह एक चमत्कारी जूता है। इस जूते को पहनने के बाद इसमें लिखे हुए मंत्र को दो बार पढ़ें और गायब हो जाएं। फिर से दिखाई देने के लिए इस मंत्र को दोबारा से पढ़ें। लावा पहिन के देखी जुतवा तो गायब होइत कि नाही। हक्ति भुक्ति सुप्रभात, गंदी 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 बात। हक्ति भुक्ति सुप्रभात, गंदी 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 बात। हक्ति भुक्ति सुप्रभात, गंदी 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 बात। चमत्कारी जूता। जूता तो पाइ गया ही, लेकिन अभी कैसे पता लागे कि चमत्कारी जूता है? अब हियाँ तो हम जंगले में अकेले ही। अब चली रस्ता में केहू मिले तो वही से गायब होई के देखी तो हमका चीन्ह पावत कि नाही। लावा जूता पहिनी, मंतर हुआँ पढ़ब, देखा गायब होइके देखाई, देखा गायब होइथे। निखिलवा महुआ बिनत है, लावा गायब होइके देखी, मंतरवा पढ़ के का घोराई, देखा गायब होइथे। हक्ती भुक्ती सुप्रभात, गंदी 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 बात। हक्ती भुक्ती सुप्रभात, गंदी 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 बात। लागत आ सार महुए ओराइ गा है। चली वह पेड़वा में देखी तो। निखिल, हे निखिल, निखिल, हे निखिल। 2000 डाला। वोट डाला। देखा भाई, खेला तो सब जने, हम हारा ही बिना पूरी एका गेम खतम हुए जाए ना देब केहू जने का। चला ठीक है। हाँ, वोट चला। डाला। ले 2000, चला। चल दिया। ले 2500। यह गेम चलत यह है। चलिए नहीं सबका लूटी पहले। बहुत 500-500 के नोट लेहे हैं। हक्ती भुक्ती सुप्रभात, गंदी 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 बात। हक्ती भुक्ती सुप्रभात, गंदी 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 बात। सारा पैसा जीत चुका है, केहू जने हाथ न लगाया। कहो, पैसवा का होइ गया रे ठिया से? रज्जू का टारगेट सिर्फ दुकान होता है, दुकान में जाता और रुपए गायब कर देता। ताला बंद कर दे ही। अब चलिए आगे के जुगाड़ फिर लगाई। कमाई तो बढ़िया चलती नहीं है। अरे, रज्जुआ के पास इतनी रुपया कहाँ से आइ गए? अबे तैं एक रुपया ताईं तरसत रहन, अब बढ़िया घर बनवा ले बा। कुछ तो बात जरूरी है, पता लगावे के पड़े अब। अरे यार, रज्जुआ घरा वरा बनवा लिहिस, एकरे पैसा नहीं रहा कि अभी लिंटर डलवा के पैसा मांगता हम सबसे, पता नहीं पैसा कहाँ पाएगा। घर वरा एकदम बनवा लिहे बाटे, पेंट वेंट करवा लिहा, कोट पैंट पहन के घूमत है। की भैया? अरे यार, ये रज्जुआ, जानता यार भैया, साइकिल चले वाला मनई यार, गाड़ी चलाता, पता ना कान कैसे इतना अमीर बन गवा यार। कान कैसे यार? हमका पता चल गया रज्जुआ कैसे बड़ मनई बन गवा। कैसे बना भैया? अरे भैया, जानते नहीं, उने जादुई जूता पाया। का कहा? जादुई जूता पाया है? हाँ, जादुई जूता पहने के बाद गायब हो जाते हैं। हाँ, तो निखिल, सेम वैसा जूता बनवावा, अब बनवाए के रज्जुआ घर में धई दिया ओका, और जौन जादुई जूता पाया है, ओका उठा लावा। ठीक है, सेम वही तरह जूता बनौबे, जाके ओकरे घरे धई के जादुई जूता उठा के लाऊ। ठीक है, जल्दी जा। जाते। रज्जू का जूता गायब हो जाता है। रज्जू समझ नहीं पाता है। उसके जूते के स्थान पर डुप्लीकेट जूता रख दिया जाता है। अब रज्जू को देखिए आगे क्या होता है। रमेश, अरे 2 बीघा जमीन ले है 1 करोड़ के, दिए के है, मांगत है। लाओ पैसो दे दे आई। हैं? पैसवा? पैसवा ला दे देहा और उसे बताए देहा बाद में कि बाद में मिल जाए, 1 करोड़ के लिए, ठीक? ठीक। हाँ, आ काम ओहमा चालू रहे के चाही। हाँ, काम चालू रहे। हाँ, एकदम ढंग से काम करवाओ, एकदम पूरा, ठीक? ठीक। मारे यहाँ सारे नकई पंजरिये खसक गया है हमारे। अरे दैया रे, अरे राम हो। मारे यहाँ सारे नकुनवा कुनवा फोटा है, यहाँ मुँह तुआ चलइन नहीं पावत ही। अरे राम हो, एकई पंजरिया हमार हिलतिया है। हाँ, हाँ, अरे राम हो, मार दे यहाँ भैया। हाँ। रज्जू काका। अरे वही तोरे गौना वाले सारन बहुत मारे हैं। पकड़ लिया भैया, हमका लई चला। अरे राम हो। अरे दैया रे। अब भैया हमका सठौरा उठौरा खाए के परे। का सठौरा उठौरा? हरदी माठा खा। अरे उ है भैया। अब भैया हमका बहुत परेशानी है, हमका लई चला पकड़ी के। गाइज नमस्कार। गाइज, हमारा ये वीडियो कैसे लगा, कमेंट करके ज़रूर बताना। और गाइज, हमारा सब्सक्राइबर तो पूरा हो चुका है, वॉच टाइम पूरा करने के लिए गाइज आप लोग सपोर्ट करें, ताकि हम लोग आपको ऐसे ही मनोरंजन देते रहें। हमारे जितने दर्शक भाई हैं, हमारा चैनल बहुत देखें और 1500 हमारा पूरा हो चुका है चैनल। और उसके बाद हमने 4-5 महीने पंजाब में रहा, वहाँ पर पंजाबी भी देखे, सरदार भी देखे, हमारा चैनल बहुत आगे गया। हिंदुस्तान में पूरा इतना भी जाए कि लोग भी देखें कि हाँ, मुंशीगंज सरायखेमा में कोई है बुल्ला डाकू। बुल्ला डाकू का ये खाली नाम है, बाकी बहुत सीधे हैं हम। बुल्ला की कोई पहचान नहीं है, हम बहुत सीधे साधारण आदमी हैं। हमारे दर्शक भाई इतना देखें कि इतना चैनल आगे जाए, वॉच टाइम पूरा हो जाए। और जय हिंद, जय भारत।